देत ही। बादे में कहिहैं यही धान के बोरा धरा रहा का भय, यही कहिहैं एक बोरा गोहूँ धरा रहा का होई गए, पता नाई चलत बाय। हम सुनित है दहिजरू क पुतऊ, हम कहूँ गए नाई रहन। अगर धान और गोहूँ कहूँ हेरान, तो तुहें दहिजरू क पुतऊ उठाए उठाए पटकब, इहो जान लिहो तू। ऊ मेर पटकब ना कि तुहें मनई होइ जाबो तू। अच्छा, एक बात बताओ मम्मी, त अबहीं हम बानर हई का? दहिजरू क पूत, वो देखो रंगई के लड़का कितना बढ़िया है, बुधई के लड़का कितना बढ़िया है, हीरा है, हीरा एकदम। और चुल्हई के लड़का लड़की लेके भाग गए तो ओकर उदाहरण नाई देबू? अरे ठंडी में एक ठो मोबाइलिया एक ठो सहारा है, तोहरे जीते तो तू हमार बियाह करबू नाई। अरे दहिजरा क पूत, त बियाहे बिना मरा जात है, होई जाए 21 साल के। अब की वाले वोटर लिस्ट में नाव बढ़ गवा है हमार, पूरा एकदम 18 साल के होई गए हैं हम। बताओ, वोट डारे के उमर 18 साल और बियाह शादी करे के 21 साल, बहुत जुर्म है हमरन के साथे, बहुत जुर्म होत है। बताओ, ऐसन काहे होत है हमरन के संघरे मम्मी? एकरे नाते कि देश संभारे से बढ़ के दुलहिन संभारब है ए बेटवा। ई जन्म तो हमार बेकारे है। ई काहे रे? लागत है भगवान हमार जोड़वा बनावे के भुलाई गए रहे। मरा जात हो बियाहे बिना। अरे कुछ पैसा वैसा कमाए लियो, कमाए वाला बन जाओ, तब बियाह करी। अरे पैसा तो कब्बो कमाए सकित है, शादी बियाह के उमर होत है, 25-30 साल के बाद में हमें के पूछी बताओ? ई पैसा तो हम कौनो उमर में कमाए सकित है। और एक बात हमरे नाई समझ में आवत है, हम पैसवे कमाए के का करब जब हमरे आगे पीछे केहू हइये नाई है? मने काहे, हमरे मर गए हैं का तोरे लिए? बस स्वार्थ के लिए हो तोहरे लोग मम्मी, कि कलुआ पैसा कमाए और हमरे मौज करी। हम्मे सब पता है, तोका किए भरत है और किए चढ़ावत है। अरे तोहरे नीके खरती बोला जात है ए भैया, बिना माली के बाग खराब होइ जात है। तोहका भले हमरे लोगन के बात खराब लागे, लेकिन तोहरे अच्छाई के लिए बोला जात है ए भैया। हमारे तकदीर में लिखा है हिमालय पे तपस्या। जवन जमाना आइ गा है कि एक जून घर में खाना ना रहे तो चली और खाना ना खाओ तो चली, लेकिन बिना रिचार्ज के नाई चली। आवे दे तोरे बप्पा के, देखित है के जाने कुछ धरे हुए पैसा, और कुछ नाई होई तो हम थोड़ बहुत मिलाई देबे, रिचार्ज कइ लीहे तैं। हाँ तो कुछ तू दइ दे मम्मी, थोड़ बहुत हम कुछ धरे हई। कितना धरे है तैं? हम 3 रुपया धरे हई, 296 रुपया तू दइ दियो। अरे हराम खोरवा, हमरे लगा 20 रुपया है। आवे दे तोरे पापा के, देखी पता नहीं कहाँ गए। का बताई, साला किस्मतिये खराब है। कहाँ गए तोरे पापा, जानत है? पापा गए तेल लिए। रुका रहा हराम खोरऊ, ई कवन बात हुए? तुहें तो आज हम कचरिन दियबै। कल्लू के मम्मी, पैपिया कहाँ है, पनिया चलावे वाला? अरे ई का करत हो कलुआ का? छोड़ो, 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 छोड़ो। ई दहिजरा क पूत नाकी में दम करे बाय। अरे का भई, ई तो बताओ। अरे हम पूछेन तुहर पापा कहाँ गए, त कहत है पापा गए तेल लेवे। हाँ तो सही है, तो कहत रहा गए रहन तेल लेवे, डीजल, पानी चलावे का गोहुआ में। तो उहे हम सोचेन कि लाओ चली पैपिया ले आई घरा, गोहुआ बोए 1.5 महीना होई गा है, तो पनिये चलाई दी। अरे मोरी मैया। अब भले ढक्कन यस मुँह बावत ही, ये बतिया तो हमहू कहत रहन, अब पकड़ के बुलबुलिये उखाड़े लागी। चलो अब खड़ी होई के ताकव ना, पाइप धरो मूड़े पर, और तै कलुआ एक ठो फुटहा थरिया ले ले। अब यह भीख ऊख मंगाइबो हमसे? अरे नाही रे हराम खोर, जहाँ पनिया नाई चढ़ी वहीं उदहे कै। हम कहूँ न जाबे। हाँ तो आज तू खनवो नाई खाबो। हम चलबे तो, लेकिन पहिले हमरे मोबाइल में रिचार्ज खतम बा, ओका डरवाओ, तब हम चलब खेते। नाही भैया, हमरे तो पैसा नाई है तोहार रिचार्ज करावे भर का, 1 रुपया नाई बचा है। जवन पैसा बचा रहा ओका हम डीजल ले आयन है। थोर बहुत उ व्यवस्था करे बा, थोर बहुत तुहूँ दे दियो तो ओकर रिचार्ज होइ जाई। कितने की व्यवस्था किहे है, कितना कम परत है? 3 रुपये को व्यवस्था करे है, 296 रुपये का और जरूरत परत है, वतना तू दे दियो बस। हमरे और पैसा नाई है, जौन धरे रहन तौन तेल ले आयन, खेती बिलात बाय। यन्हे ससुर रिचार्ज के परी है। हाँ तब का, अब झगड़ा होए लागी तब रुपये रुपया निकरी, कहबो हम केहू से कम नाही। पैसा चाहे जितना लाग जाई, निपट लेब हम तुहसे। और लड़के 200 रुपया मांग ले तो तोहे कुचरी बढ़नी पड़ जाई। देख कलुआ, मान सम्मान करती दुनिया जियत है। और हमार मान सम्मान इज्जत कुछ होबे नहीं करे। कहाँ ससुर तू बेइज्जत हुआ जात हो? सभे जान जाई तो इहे कही, हो देखो, कलुआ के मोबाइलिया में सारे रिचार्जवे नाई है। बताओ, कितनी बेइज्जती होई हमार। तो सारे तोरी इज्जतिये कहाँ है? जवन थोर बहुत हइयो है, उहो मिट्टी में मिलाई देब अब हम। तोहरे लोग का तनिको गम नाई है कि लड़िका बड़ा होइ गया है कि कौनो उल्टा सीधा कदम उठाई लिए। खाली बतिये से तू बड़ा भा हो। नाई, तू कहे का चाहत हो, अकिलिया नाई है का? ऐसा हइये है। चलो ठीक है, तो हमरे एक ठो सवाल का जवाब दियो। अगर जवाब सही दिहो, तो जौन हमरे लगे 3 रुपया बा, हम तुहका दे देबे। अब अगर जवाब गलत दिहा गए तो? तो 296 रुपया तोहरे लोग के दियो परी हम्मे। चल ठीक है, हम्मे मंजूर है। अपने बाप से पंगा लिया था। अरे बाप होई तोहार। उ तो अब्बे पता ही चल जाई। हाँ, हाँ, पूछो तू सवाल। झिंगुर काका आइन संझा के अपने लड़का के खूब मारिन, वह दारू पिए रहे। तो बताओ दारू किए पिए रहा? ई तो गजब बझाइस। अरे कुछ नाई, तू बताई झिंगुर उनका लड़िका, केहू का जवाब तो सही रही। हाँ तो दारू झिंगुर पिए रहे। और हमार जवाब है दारू उनका लड़िका पिए रहे। हाँ तो सुनो, दारू उनका लड़िका पिए रहा, तोहार गलत जवाब बा ये पापा। तोहरे मम्मी के तो सही जवाब बा, पैसा थोड़ी न पइबो तू। सही जवाब तो ये दिहिन है। हाँ तो पैसा तो मम्मी के मिले के चाही ना, तो पैसा मम्मी के दियो तू। हाँ, हाँ, तू हम्मे दियो पैसा। हाँ, हाँ, ठीक है, तू ले लियो और का। ओ मम्मी, तू हम्मे दियो पैसा, तबहिना तू कहत रहे हमरे पैसा नाई है। अब तो तोहरे पैसा होई गए ना, हम्मे दियो, दियो रिचार्ज डरावे के। हाँ। कल्लू, तू हमरे बेटवा हो, कब्बो कब्बो तो हम्मे शक होए लागत है। तै अस्पताले में बदल गए रहे का? हरदम कहबू हमरे पैसा नाई है, हमरे पैसा नाई है। अब कैसे कहबू? दियो पापा, दियो फटाफट यन्ने 296 रुपया, ये हम्मे दिए। दीत है भैया, भगवान कसम ऐब से एकदम भरा है, लेकिन चल पनिया चलवाई ले। हाँ, हाँ, चलो, ओम्हे चलवावे का बा, एक जगह ही पाइप धई दो, ओम्हे भरे। अरे हरामखोरऊ गोहूँ हुए, एक जगह ही धरबो तो पियराई जाई गोहुआ। अरे पियराई जाए चाहे हरराई जाए, फरी तो ओम्हे गोहुआ है, कहूँ धान थोड़ी ना फरी। अरे हरामखोरऊ, पियराई जाई तो ओम्हे कुछु नाई फरी। अरे तो चली थई, जैसे बतइबो वैसे करबे। देर अपना लगाए हैं, डांटत हैं हम्मे। तो भैया वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ और हमरे चैनल का फॉलो कइ लिहो, सब्सक्राइब कइ लिहो और लाइक शेयर कमेंट जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद।